सबेरे, उहउ एतना बड़ा बड़ा कठरा लइके। अरे हे ललकी, भाग आओ रे, हाली हाली भाग आओ, तंची कदमवा जल्दी जल्दी बढ़ाओ, नाहीं कहूँ दखिनैया भतार काटी देख ले करियठी, त पिछुआई ले अपने सबका। सही कहू बड़की जिज्जी, जल्दी जल्दी भागी चला, उ करियठी दखिनाही देखइ ना पावे। नाहीं जिज्जी, अगर चली जाए जमुनिया बीने ना, त हाली हाली कुल बीन ली, अपने सब पउबइ न करब। ओकर नटुल्ली करियठी दखिनाही का अपने साथे लइके चला ना जाए रे ललकी। जब से ओकरे पक्का घर बना बा ना, तब से ओकरे बहुत घमंड होइ गवा बा। हाँ बड़की जिज्जी, सही कहत अहा, सोझे मुँहे बातइ नाहीं करतिन, जैसे लागत कि पक्का घर बनवाए के एकदम ऊ होइ गए है मुख्यमंत्री। सही है कहत हऊ बड़की जिज्जी, जल्दी जल्दी भागी चला आ चल के बीन लिया जाए जमुनिया। नाहीं कहूँ नटुल्ली करियठी देख ले ना, त एक्कौ जमुनिया न पावा जाए अपने सब, कुल बीनी लाए। हाली हाली बढ़े चला बड़की जिज्जी, बढ़े चला। हाँ, जल्दी चल के जमुनिया कुल बीन लिया जाए, नाहीं बुढ़िया बुढ़वा उठी जइहैं ना, त एक्कौ जामुन न पावा जाए अपने सब। अब दखिनाही त एकदम देखइ न पावे, करियठी भतार काटी। बहुत ओकरे घमंड होइ गा बा जिज्जी, जान दिहउ। जब से पक्का घर बनवाए लेहे बा ना, ओका त एकदम घमंड कहूँ समातइ नाहीं बाटे। अउर तब अउर बड़की जिज्जी, मार एकदम टोला मोहल्ला मा सीना उतान कइके चलाथिन। अइसन लागत है जिज्जी कि वनके जोड़े केहू हइये नाहीं ना अब गाँव मा। देखत है हो बहिनी, देवरानी जेठानी से आ टोला पड़ोस के मेहरारून से हमार तरक्की नाहीं देखी जाती बा। हाँ बहिनी, नाहीं देखी जात बा इनके सब जनी से हमार तरक्की। अच्छा हे ललका, आज हम तुमसे बताइ दियत हई, अगर तू दखिनैया भतार काटी से बोलियो, त हम तुहू से न बोलब, एका जान लियो। सार बोल चाल तुहू से हम बंद कइ देब, आ कहूँ तुमका लइके जाबो न करब। तुमसे एकदम बोलबइ न करब, एका जान लियो। जौनी कहीं जाबू राह बेराइ देबइ। तोहरे मड़ई के घर, हमरे मड़ई के घर, तुहू गरीब आ हमहू गरीब। गाँव में केहू आगे बढ़त बा, त उहे दखिनैया भतार काटी बढ़त ही बाटे। अरे त ओकर मनसेधू सपूत बा, सऊदिया कमात बा, नशा पाती कुछ करतइ नाहीं कि दारू शराब पिए, कमाए कमाए बनवावत बा, तबे त घमंड करती बा नटुल्ली करियठी। सही है कहत बाटी जिज्जी, ओकर करियठी के मनसेधू बड़ा सपूत बाटे, न पिए न खाए कुछ, अब यहाँ कमाए कमाए नोट दियत बाटे। आई दखिनाही भतार काटी पक्का बनवाए बनवाए चमकत ही बाटे। हाँ, त हम कह दियत हई ललका, अगर हम दखिनाही से बोलत देख लिहन तुहका, त फिर जान लियो हमसे बुरा केहू होए ना, तुमसे हमार होइ जाए कट्टी। अरे जाए हमार जिज्जी, दखिनाहक देखे वैसे हमार आँखी फूटत है, चलब हम उनसे बोले। इहे जान लिया बड़की जिज्जी, जब से उनका घर बना बा ना, तब से यही हमरे करियजा मा आग लाग गे बा, करियजा मा। भला हम जात हई उनसे बोले? अब काहे के हम जाब उनसे बोले बड़की जिज्जी, हैं? अपनी खातिन बड़ मनई हईं, हमरी खातिन नाय हईं। वही बड़ मनई बनत ही, वही बनाए। हम उनसे बोले न जाब जिंदगी मा कहिया। अरे हमरी मइया हो मइया, ई दसा देखा हो बहिनी, बड़की जिज्जी का त हम आपन बड़ बहिन समान मानत रहन है, आ ललका बहिनी का आपन छोट बहिन समझत रहन है। आ इनके सबके मन मा त हमरी ताई पाप भरा बाय। हम आगे बढ़त हई त इनके सबके आँखी देख नाय सपरत बाय। ये सब जनी हमका न लियाए के जइहें, त का हमार देखा नाय न बुढ़िया बुढ़वा के जामुन का पेड़? हम कुल माजरा समझत हई, ये सब जनी जमुनिया बीने जाती हैं भोरे भोरे। चला दूनौ जनी। तोहरे सब जनी का जानती है, दखिनहा चूकी जइहें। अरे तोहरे सब चला, हमहू औते हई तोहरे सब जनी के पछावे पछावे। अरे केतना अमीर होइ जाबे, लेकिन जमुनिया हम खरीद के नाही खाबे, चोरिये कई के बीन बीन लाउब खाबे। रुपया रुपया पाई पाई बटोर के आपन घर दुआर बनवाउब। अब जल्दिए तिसरकौ तल्ला तैयार कराउब, और इनके सब जनी के जराउब हम। हाँ, तब और इनके सब जनी के मिर्चा लागी, और करियजा भभाए। हमरे झिनकुआ के बप्पा का जामुन बड़ी नीक लागत है ललकी, तबे एतना भोरे भोरे जात है तसला लइके। अरे जिज्जी, हम तो जात हई अपने बूढ़ा के ताई जमुनिया बीने। हमार बूढ़ा गैसे के मरीज हई, जात हई जमुनिया बीन के लइके आउब और सिरका धई दियबै। और वह सिरकवा ले ढरका, ले ढरका, पियाउब बूढ़ा का। जितनी गैस वैस बा सब निकल जाए बूढ़ा का, सब एकदम खतम होइ जाए। सही कहत है ललका बहिनी, सीजन भर जतना जामुन खा, वतना जान लिया फायदेमंद बाय। हमहू जात हई बहिनी अपने मनसेधू क ताई जामुन बीनी लउबै। हाँ, अपनो खाबै, अपने मनसेधुआ क खवउबै, अपने लड़िकनौ क खवउबै, अउ बहिनी अपने मायू क ताई पठवाई देबै। आ इहै नाय बहिनी, इनके सब जनी एक दुई बोतल सिरका बनइहैं, हम चार पाँच बोतल सिरका बनाउब। हाँ, जौने सलिया भ चलाए। चली बहिनी, हमहू तसला वसला लइके पहुँची जमुनी के तरे। हाँ, जाई जल्दी जल्दी जमुनिया बीन लाई, ना इनके दुनो जनी पहिले से छकौना छकाई लेइहैं, त हमका बिनाइन न देइहैं जमुनिया। वैसे दुनो जनी हमका देख के जरती हैं, हमार तरक्की देख के इनके सबके छाती फाटत बा। कहूँ जमुनिया बीने चली जा बहिनी, तब तो और जर के कोयला होई जाइहैं। हाँ, जरा दुइनो जनी, जतना तोहरे दुइ जनी जरबू, वतना भगवान हमका आगे बढ़इहैं। हाँ, नहीं तो। आ जतना तोहरे दुनो जनी हमका देख के जरबू, वतना हम जराउब। हाँ। कि हरे रामा बहै पवन पुरवैया, बहुत निक लागै रे हरी। कि हरे रामा बहै पवन पुरवैया, बहुत निक लागै रे हरी। सोने की थाली में जेवना रे परोसे रामा। सोने की थाली में जेवना रे परोसे रामा। कि हरे रामा जेवै ननद जी के भैया, बहुत निक लागै रे हरी। कि हरे रामा जेवै ननद जी के भैया, बहुत निक लागै रे हरी। अरे हे बड़की जीजी, चुपाई मारे रहा, गौनई वौनई जिन गावा। नाई तोहरे गौनई के चक्कर में ना टोला पड़ोसी और आरी बगल के मेहरारू सब जानी जइहैं कि मोटका और ललका जाती हैं जामुन बीने। आ तोहरे कजरी गावे के धुन सवार भई हुए न जीजी, त कहूँ कोने में बैठ के आ खूब नीक के फरियाई के गाय लिहु कजरी। दू ललकी भतार काटी, अरे तिनची गाए बजाए से ना रहिया सैरियाए जात है। आ जहाँ हम जाई थी ना, आपन यही गाना बजाना में मगन रही थी। केहू के चुंगली दुताई थोरो बतलात है। आपन जहाँ जाई थी तहाँ गौते बजावत जाई थी। केहू के चुंगली दुताई नाय बतलाई थी हम। अरे जीजी, कहिया से, कहिया से सुधरी गई। सबका चुंगली दुताई बतलाए से बहिनी, सबका दुख पाप अपने न ऊपर आइ जात है। जब से बहिनी बतिया जान गए ना, तब से हम कसम खाइ लिहन कि अब ना केहू के चुंगली दुताई दुख पाप बतलाब। अरे बड़की जीजी, अगर तू ही ऐसे कइ देबू, तब तो पूरा गौंवा सुधरी जाए। आखिर तू ही तो यहर वहर सबके घरे जाए जाए, बतलाए बतलाए, यहर का बात वहर करत हिउ, सबके पतोहू का, सबके सास का सिखावत हिउ। संझा सबेरे दुपहरे तोहार यह तो काम रहत है, इनके चुंगली वनसे करा, वनके चुंगली वनसे करा। जबले जेकरे घरे एक चूल्हा जरत रहत है, जबले दुइ चूल्हा नाय कराए देतू, तबले तू सानी त नाय रहती। लेकिन बड़की जीजी, यतना ज्ञान कहिया से आइगा तोहरे लगे? अरे जनती नाय रे ललकी, यैसइती हम यही यूट्यूबवा पे बाबा घंटुअले के सत्संग सुनी थी, यही से हमरे ज्ञान होइगा बा। अरे जीजी, तब तब हमहू बाबा घंटुअले के सत्संग सुनबै। कौने चैनल पे आवत है? अब भतार काटी, चैनल वाले रहे दे पूछे का, चल हाली हाली चली, नाई बुढ़िया बुढ़वा चला जाइहैं जमुनिया के तरह, तक का जामुन न पावा जाए। हाँ, हाँ जीजी, चला, चला हाली हाली। ओ ही रे मोरे मैया रे मैया रे मोरे बप्पा, ई तो एक्को जमुनिया ही ना गिरी बाटे। हो हो जीजी, हमका लागत बाटे कौनो भतार काटी अपने सबकी आवक पहिलवे कुल जमुनिया बीनी लई गए। अरे ललकी, निचवा ना ध्यान दे, तंची ऊपरा दिया खुपरा। ये सजुअर जमुनिया फरी बा, जैसे लागत बा जामुन नाय, अंगूर का गुच्छा। अरे बापा रे बापा, यतना झारी के फरी बा, ऐसे लागत बा बहिनी डरिया अब्बे बहराए पारे। पाती त बहिनी एक्को देखाइन नाय परत बा हमा कि पाती बाटे, एकदम झुझुनी लाग के जमुनिया फरी बा, घप्पा घप्पा। अरे हाँ, हमार जीजी सही कहती है, हमका तो पता ही नाय रहा कि यतनी जोर जमुनिया फरी बा बुढ़िया बुढ़वा के हमा। नाय त हम तुमका बताए न होइत, अपना आके कुल जमुनिया हिलाए लइगा होइत। हो देखा बहिनी, यनका भतार काटो। हमहिन लियाइ के लउबो किहन यनका, हमहिन से गद्दारी बतलाती है। अगर हमहिन ना बताए होइत कि बुढ़िया बुढ़वा के हमा जामुन फरी बा, आओ चली बीनी लावा जाए, त एक्को जमुनी के दर्शन ही न पाउतू ललका। चली है हमरे पत्ता काटे। अरे हमार जीजी, गलत ना समझा, हमार कहे के मतलब ई बा ना कि हम अकेला चली आ होइत, आ हिला के लइके चली जाइत, वही मा से तुहू के दई दीत। हाँ, दुइ कठरा लइके आइत, एक कठरा हम अपनी ताई लइ जाइत, एक कठरा तोहरी ताई। यतनी भारी देहिया लइके का करे, वतनी दूर से आउ तू, देहिया थकावे। आखिर वतनी दूर से आवत ही है जीजी, थक तो गइन होबू ना, यही के मारा हम कहत रहन जीजी। अच्छा हे बड़की जीजी, ऐसे मुड़िया उठाए तकतीन रहबू कि जमुनिया तोरे के जुगाड़ो लगाऊ? अरे हाँ रे ललकी, सही कहत है, यतनी जोर जमुनिया फरी बा, चल हाली से हिलाए लिया जाए, आ हिला के लइके भागी चला जाए। नाय बुढ़िया बुढ़वा आइ जइहैं ना, त यहीं पकड़ के गटइया मिरुअरिन दइहैं अपने दूनों जन मिला कर। हाँ जीजी, सही कहत हऊ, सुने हई बुढ़ऊ लाठी लइके आवत है। अच्छा ललका, एक काम करा, तू तसला लइके बीना, आ हम जाई चढ़ के हिलाई दी हाली हाली। अरे नाही बड़की जिज्जी, ई गजब ना किहियो। अगर जिज्जी तू पेड़वा पे चढ़ जाबू ना, त पेड़वा अपने भहराए परे। हाँ? जिज्जी तू रहै दिया चढ़ै का, हमहीं जात हई चढ़ के हिलाई दिया, तू बीन लिया। अच्छा ठीक बाटे, त फिर जा तहीं चढ़ जा, जा चढ़ के हिलाओ हाली हाली, हम बीनी। नाहीं देखत है बूढ़ा बुढ़ऊ का आवे टाइम होइ गए बा, अब्बे खाए पी के चली परी है। लेकिन जिज्जी एक बात हमरे नाय समझ में आवत बा, एतनी जोर जमुनिया फरी बा, पाकी बा, एकदम लौहानी बाटे, त एक्को जामुन गिरी काहे नाय? आखिर कुल जमुनिया गई कहाँ? बड़की जिज्जी और ललका सोचत होइहैं कि हमही सबले ज्यादा होशियार हई। अरे बहिनी, ई नाय जानतिन कि वनके दोनों जनी ले ज्यादा होशियार तो दखिनहा हई। हाँ, ये सब जनी सोचत रहिन चली हम हाली हाली कुल जमुनिया बीन ली। आ हम बहिनी इनके सबले पहिले न बीन के बैठी हई। अरे बहिनी लोग, इनके सब जनी कहाँ पता बा कि इनके सबले ज्यादा होशियार तो हमही हई पूरे गौवा भरे में। हाँ। तबे तो हम कही हो बड़की जिज्जी कि पेड़वा के तरा कुल जमुनिया का होई गए, कवन जानवर बटुअरी लइगा। यैसे बाई करिए थी भतार काटी, हमरे सब लखतिन रह गए, ई चुप्पे चुप्पे आए के कुल बटुअरी लइ गए। ई दखिनाही करियठी भतार काटी ना टुल्ली, जहाँ देखा वहीं अड़ंगा डारे पहुँची रहत है, बिलरियन खान राह काटी दियत है। जौने के मारे हमरे सब एकदम भोरहवे निकल गए कि चली कुल जमुनिया गिरी हुए बीन लाई। तवन ई भतार काटी का जानी कौने टीम में आई के कुल बटुअरी लिहिसी दलिदिरिनिया। का जानी केतना एकरे हा हा परा रहत है भतार काटी, केतना जामुन काऊ पावे काऊ डाई लिए। अरे करियठा भतार काटा, जैसे तहले दरिद्रपन परा बा ना, आ पक्का बनवाई के घमंड करे हयू, राम करे ऐसे तू निपुरी जा, तुहे बैपारा का रोजिन ना हुए। ए हमार बड़की जिज्जी, बची रहियो, कहूँ हमार तरक्की देख के तोहरे करिया जाना फाटी जाए। हाँ, नहीं तो। ओका तो कुछो न होए तोहरे सरापे। बची रहियो जिज्जी, नाहीं तुही न निपुरी जा। हम तो चलन अपने घरे। बूढ़ा बुढ़ऊ के आवे के पहिले न हमार काम होई गवा। चलत हई हम खसक लिया, दोनों जनी अब्बे यहीं चपहरी जाबू। हाँ। कहो हे बड़की जिज्जी, ई दखिनहा इंसान हुए कि कौनो मशीन वशीन होई गए हैं? इनका तो हम तबहिने जब आवत रहन, त देखे रहन अपन दुआरवा बहारत रहिन। कब आए कि कुल जमुनिया बटुअरी लाई गई। अरे छोड़ ओकर करियठी भतार काटे के, ओकर करौछी त हम एकदम सकल नाई देखै चाहित, न टुल्ली के। चल अपनहू सब जमुनिया हिलाए लिया जाए, हिलाए के बीन लिया जाए, आ लइके भाग चला जाए, नाई बूढ़ा बुढ़ऊ आए जइहें त एक्कौ जामुन न बीने के नसीब होए। अरे बहिनी, एकदम पक्किन पक्की गल्हुर गल्हुर जामुन बीन के लइ चलत हई एक टोकरा। अब्बे हमार लड़िका दुआरे पर भरमा घूम घूम नून लगाए लगाए खूब जामुन खइहैं। देखत है हो बड़की जिज्जी, करियठी न टुल्ली भतार काटी के, देखा कैसे बोली बोलत बाटे। अरे एकर दखिनाही त हम एकदम सकल ही नाई देखे मांगित। हाँ, तबई भतार काटी झूठे बोली बोलत रहत है। का करी जिज्जी, हमार बस नाई चलत बा। अगर हमार बस चलत ना, त हम एकरे लगे रहबे न करित। एकरे घर से बड़ी दूर चली जाइत, कहूँ मड़ई वड़ई डाई के आपन वहीं घर वर बनाए के वहीं रहित। एकदम एका हम बिल्कुल पसंदे नाई करित। एकरे लगे हम रहइन नाई चाहित। करिया ललकी भतार काटी, एतनी त डरपोकनी है, हाँ? एकरे करियठी न टुल्ली के डर के मारा तू आपन घर दुआर छोड़ के भागबू? अरे ओकरे करियठी के तल्ला दुई तल्ला बाय, त ओकरे कामे आए ना। अब अपने सबके मड़ई बाटे, छानी छप्पर बा, त अपने सबके कामे आए। चिंता जिन कर ललकी, भगवान चाहिए त कभौ अपने सबके महला दू महला बनि जाए। तब दखिनाहियो के छाती फाटे दियखी दियखी। सही कहती बाटी जिज्जी, अगर अपने सबका मनसेधू पियब छोड़ दिए, त अपनहू सब का जनी का बनाए डाई। इनका मनसेधू दारू शराब ना पीते, कमाए कमाए दियत बाटे, त ढेर ये उड़ती हैं। हाँ, हाँ, सही कहती है बहिनी, इनका मर्द नाय पीते ना, तब ये ढेर चमकती हैं। नाही त जिज्जी, अपने सबका त दू दू मर्दे का कमाई रहती। अरे जाए दे रे ललकी, दूसरे के देख के बहिनी, आपन सिंदूर, आपन ललार नाय फोरे के चाही। भगवान का जब मंजूर होए बहिनी, तो अपने सबके घर दुआर बने। ई सब बहिनी भगवान के ऊपर छोड़ दिया, जमुनिया लइ लिहे है, आवा चली भाग चली। ना कहूँ बुढ़िया बुढ़वा आई जइहैं ना, तब जवन ले है, वह छोरी लइहैं। अरे हे बड़की जिज्जी, कहाँ के एकर किस्मत बा कि पक्का घर मा रहै, दुई महलिया मा रहै। अरे ई त हमार नसीब बा, हमार, कि हम एतना बढ़िया घर मा रही थी, दुई तल्ला मा। अब की आवे दिया हमरे कमाए के परदेस से, चारी ओरी से छहर देवारी घेराइ लेबै। बढ़िया अपने घरे के चारी ओरी से देवाल घेराइ लेब, छहर देवारी मरवाइ लेब, अब आगे से गेट लगाइ देब। हाँ, ई आरी बगल जवन झोपड़पट्टी बाटे, ई छानी छप्पर के घर, ई सोहात नाय हमका तिनचौ। आई हाँ, नाही त एतना बढ़िया फर्स्ट क्लास स्टैंडर्ड हमार घर, अब आरी बगल के झोपड़पट्टी हमका सोहात ही नाय। आवइ दिया बहिनी, अब की हमरे कलुआ के बापा का, अब की ना छहर देवारी मरवाइ लिहन, त कही वही लागे। हाँ, काहे से बहिनी, सबेरे सबेरे उठ के ये गरीब दुखिया मनइन का मुँह नाय देखे हम चाहित। हमका बहुत बेकार लागत है, अच्छा तिनचौ नाय लागत। का देखे यहाँ गरीब मनइन का सबेरे सबेरे उठ के सकल, नीक नाय लागत। अइसा बहिनी चारी ओरी से एकदम बाउंडरी घेरवाइ लेब, छहर देवारी मरवाइ लेब, आ बढ़िया पोताइ लेब, आ आरी आरी फूल बैठाइ देब, त हमार घर केतना शो दे, केतना नीक लागे बहिनी। अरे हे मम्मी, बीन लाई जमुनिया, ला मम्मी जमुनिया दे, थरिया म जाई धोइ लाई, आ निमक लगाइ ली, आ लइ जाई बढ़िया कूलर पंखा चलाइ के, पंखा के लगे बैठ के खाई। हाँ नहीं त, ये गरीब मनई का जाने पंखा कूलर के हवा, पंखा कूलर अटतई न होए, जुरबई न करे कि खरीदी लिए। आ तुहू मम्मी जमुनिया लइके जल्दी घरन हाली जा, ना अब्बे इनके सबका लड़िकवा निकरिहैं ना, त टोना लगाइ देइहैं। तुहू का जानी का इनके सबके दलिद्दरन के मुँहे लागति हयू। जा घर मा हाला मम्मी। अरे ए हमार कल्लू बेटवा, तू सही कहत हा, हम त झूठे इनके गरीबन के मुँहे लागत हई। देख लिया हो जिज्जी, तनी देख लिया, इहै कहा बाटे कि जियावा कुकुर कटहा होइ जात है। अब ना अइहैं कोई लहटाऊ बड़की अम्मा से 10 रुपया माँगे। वैसे त जिज्जी रोजे पहुँचा रहत रहे बड़की अम्मा के लगे, बड़की अम्मा 10 रुपया दइ दिया, बड़की अम्मा हियई दइ दिया, बड़की अम्मा होई दइ दिया। अब बड़की अम्मा के भुलाए गए, अब त इनका आपन ही अम्मा नीक लागे लागिन। अरे हे ललका बहिनी, काहे कहा बाटे कि जौने काठे के बकुला रहत है ना, वही काठे लागत है। देखत है हो बड़की जिज्जी, कैसे टपर टपर बोलत बा करेठवा, कैसे बोली काटत बा। बतावा जिज्जी, बचपने से एका जियायु पालियु, खवावत रहू, पियावत रहू, आज ये कोई लहटाऊ बोली बोलत है। सही कहत है रे ललकी, पानी अब एकदम सर से ऊपर चला गवा बाटे। हे दखिनहा भतार काटा, कोई लहटाऊ ना टुल्ला। अगर कहियो हमरी मड़ई के वारी देखाई पड़ गई ना, त तोहार गोड़ वही काट लेबै। हाँ, सारी तोहरे अमीरी के भूत निकाल लेब हम वही, जौन बहुत अमीर बनी है। बहुत ज्यादा पैसा गर्मी होइ गए बा तोहरे, बहुत ज्यादा रुपया के ऐठनी होइ गए हुआ त बतावा, ऐठन तोहार हम छोड़ाई देबै। हाँ। ए बड़की अम्मा हे, ज्यादा बोलियो ना हमरे मम्मी का, बताइ दियत हई, हाँ। जौन कहे के होए हमसे कहा, हम काफी हई तू से लड़े भर का। हमरे मम्मी जरूरत ना ना तुहे ऐसे नंगिन से झगड़ा करे का, जबान लगावे का। अरे जाए दे रे कलुआ, जाए दे, रहे दे जिन बोल। वैसे ही इनके सब जनी हमार घर दुआर देख के छटपटाती हैं, देख देख जरती हैं। रहे दे, इहे कुल देख के छटपटाती हैं। हाँ, तबे आइ आइ के बाजती हैं सब जनी। का करबा हमार कल्लू भैया, बनवाए तो पइहैं ना कि घर दुआर बनवाए लिए हमरी खान दुई तल्ला, त देख देख जरबे न करिहैं। आए दे गरीबन फटीचरवन के मुँहे जिन लाग। आ चल अपने सब चली घर मा, अब बढ़िया पंखा कूलर का हवा खावा जाए। अरे मम्मी, एसिया जवन लगवाए हौ, चला एसिया वाले में बैठा जाए की। सही कहे हमार कलुआ, चला वही एसी वाले कमरा में बैठ के जामुन खावा जाए सब जने। आ ये सब गरीब फटीचर मनइन का कहाँ रोजी होए एसी कूलर लगवावे का। हाँ नहीं तो सही कहे मम्मी, ये गरीबन का कहाँ पंखा कूलर एसी नसीब होए। चला अपने सब एसी चलाए के एसी का हवा खाई। हे कोई लहटा भतार काटो न टुल्लो नाही तो बेईमानी करके घर दुआर बनवाए लियो तो बड़का तीर मारी लेहे हयू। दुई पट्टीदारन का हक अकेले मार के खा के बैठ गए हयू। आए हयू बाती करे। अरे जाए दिया हो हमारी जीजी, जाए दिया। भगवान एक दिन एकर फैसला जरूर करिहैं, जवन दुई पट्टीदारे का हक लइके बैठी हैं। हमार मनसेधू घर का सबसे बड़ा बड़कवा रहा, खेती बाड़ी कुल संभारत रहे, कमाए कमाए सबका खवावत रहे, घर दुआर संभारे रहे। आ इनका मनसेधू दिल्ली बम्बई कमाए कमाए रुपया बटुअर बटुअर बैंक में जमा करत रहे। आ जब से अलगे भई तब से घर दुआर पक्का बनवाए के मजा मारती हैं। हमार मनसेधू घर का नून तेल चलावे, खर्चा चलावे, आ इनका मनसेधू जवन कमाए बैंक में जमा करे। हाँ, हाँ, जस बतावत है ना, के कहत रहा तोहरे मनसेधू का कि नून तेल चलावे घर का? के कहत रहा तोहरे मनसेधू का कि घर का नून तेल खर्चा चलावे? का हमार मनसेधू ना नून तेल खर्चा चलावत रहा? हमारा मनसेधू घर का खर्चा देखत रहा। हाँ, जवन सब जनी खाए खाए बैठी बैठी मोटाती रही हो, हमारे मनसेधू तू कमाई खाए खाए एतना मोटानी हयू। हाँ, बड़कऊ कमात रहे त खाए के नाहीं आटत रहा। झुराए के लकड़ी भई रहू, गिर जातू त मुँहे कहीं माछी आवत जात। जब से हमार मनसेधू कमाए लाग, तब से जान लिया पेट भर के खाए लागू, खाए खाए कोल्हू होई गऊ मोटाए के। आय है हमसे बतकही करे। हमरे मर्दा कमाए लाग त घरे नून, तेल, मसाला आटे लाग। नाहीं कहियो नून न रहे, तेल न रहे। रोज उहै पसावन भात खवावती रही बूढ़ा। हाँ, कहियो पेट भर के खाती नाहीं रही। उ तो कहा हमार मनसेधू कमाए लाग त मुँहे तरे दाल भात जाए लाग। आय है बात करे। अरे चला हो बड़की दीदी, चला भागी चला। एकरे नंगिनिया के मुँहे लागे कौनो फायदा नाहीं ना, एसे जीत ना पउबू। अरे ई बाहुबली होई गे बा, एसे केहू जीत ना पाए। सही कहत बाटी ललका बहिनी, आवा चला भागी चली, एकरे नंगिनिया के मुँहे जिनी लागा। चला दीदी, चला भागी चली, यह जान लिया सबेरे सबेरे एकदम मूड खराब कइ दी भतार काटी करियठी न टुल्ली। चला दीदी, चला अब यहीं से डोली चला, नाहीं जान लिया एकदम से हालत खराब होइ जाए। चला जामुन वामुन बीन के लाए है दीदी, चला एका धोए वोए के नून लगाए के खावा जाए। हाँ ललकी सही कहत है, चल बढ़िया से जामुन धोए लिया जाए, आ एक डिब्बी नून ले लिया जाए, आ बढ़िया पेड़े के छाहे बैठ के खावा जाए। अरे जवन मजा पेड़े के छाहे में बाटे, तवन मजा पंखा कूलर में बाय? अरे दीदी, जवन मजा पेड़े के छाहे में बैठ के खाए में आए, उ मजा पंखा कूलर में थोड़ाउ न मिले। अरे जेकरे रहबई न करे, त काव करे? इहै कुली कहि के संतोख मारी ले। हाँ? ए हमार जिज्जी, जिज्जी हो, हे जिज्जी, चला भागी चला। एकरे नगिनिया के मुँहे तू लागी न पउबू, एसे जीती न पउबू। अरे बहिनी, दुई तल्ला घर का बनवाए ले हैं, इनके बड़ा घमंड होई गबा, अपने आगे केहू के जोरत नाय है। कहिया हमहू दुई तल्ला तीन तल्ला बनवाए लिया बहिनी, तब इनका बताउब। हाँ तो भैया बहिनी लोग, कैसी लागा आज के वीडियो? वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाया, और हाँ, चैनलवा का सब्सक्राइब करब मत भूलत जाया। और हाँ भैया बहिनी लोग, जाते जाते बेल आइकन प्रेस जरूर कर दिया जाया, मने घंटिया जरूर दबाई लिया जाया, ताकि नई नई वीडियो जब जाए तो सबसे पहले आप के लगे पहुँचे। अब वीडियो कैसी लागा आप सबका, एका कमेंट में लिखे जिन भुलावत जाया, काहे से आप सबके प्यारे प्यारे कमेंट का हमरे सबका बेसब्री से इंतजार रहत है। तो भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा हमार कार्टून कॉमेडी चैनल।